का ले लेबे? 1 रुपये के माचिस और 5 रुपये वाली चाय पत्ती, और का? और कुछ नहीं? तो और जौन बची तो हम बिस्कुट खा लेबे। हमार कुल गुरु आइगा। हमार अम्मा हमका मरिहैं, बहुत मारे जावे, हमार कुल लड़ाई गए बाबू। अब हमार का होइया दादा रे, अब हमार का होइया? हमार अम्मा हमका मरिहैं, हम बिस्कुट ना खाए पी पे, हम कुछ ना खाए पी पे, हाँ, कुछ ना खाए पी पे। संतोष भैया, गोहूँ ले तो। हाँ भैया, गोहूँ लेत है। तो ई गोहूँ ले लियो, हमार अम्मा दीनी, हमसे कहनी चाय पत्ती ले आओ और माचिस ले आओ। अच्छा, अच्छा। और हमका टाफी दे दियो। अच्छा, अच्छा। बिस्कुट ना मिल पाए? हाँ भैया, बिस्कुट मिल जाई। तो देखो, इसका पैकेट जल्दी देखो। भैया, 700 ग्राम है। कितने रुपए को है? ये आपके 12.5 रुपए का है। 12.5 रुपए का? हाँ भैया, 12.5 रुपए का है। तो हमका दे दो बिस्कुट और टाफी और माचिस। अच्छा, बिस्कुट, टाफी और माचिस। या लो भैया, बिस्कुट ले लियो, या माचिस ले लियो और टाफी चाहिए। भैया, पैसवा आपका बचत नहीं हो ना। हमका जल्दी दे दो, नहीं पे हमका कुकुर खेद ली इतना पे फिर काट ले हमका। टाफी ले लियो। बस होइगा? हाँ भैया, होइगा, होइगा। समझाई दो जल्दी जल्दी। तू का काहे दे दी? तू कब्बो बिस्कुट लेके आओ तो हमका देतो? बाहर अम्मा जब तुझसे मंगावते तो हमका कब्बो नहीं देतो, तो हम तू का काहे दे दी? हम ना देबे। अरे भैया रे, लाओ चाय पत्ती। हाय रे दादा, तू बिस्कुट खरीद लायो, तू बिस्कुट खरीद लाओ। हाय रे दादा, देखो थी बहिनी, ये बिस्कुट खरीद लाए। हाय राम, अब बताओ, हम चाय पत्ती से चाय, बिना चाय पत्ती चाय कौन मैं बनाई? आय पूत, तू यही में रहा। हाय रे दादा, तोहरे पैदा होत अच्छा रहा कि तू मरी जाते हो, पैदा होत पहिले न मरी जाते हो। हाय दादा, अब हम का करी, बुढ़ऊ अब्बा ही हमरे जुका गत कह दिया। हाँ, तू मरी कटाऊ, तोरे पेट में आग लग रही, बिस्कुट खाओ करते मरी कटाऊ, मरी कटाऊ, मरी कटाऊ, तू बिस्कुटवा खाई गया, तू का हैया खा। हाय दादा, अब हम का करबे? हाय रे बाप, अरे बहिनी, मारी तो नाहीं है, कमान नास काटे तो हम एक आध जौपन दे दिया। ये बिस्कुट खा। अरे बाप रे, ये बिस्कुट खाता है, ये दादा दियो। यार माचिस लेके आया ना, देखो यार, ये माचिस लेके आया ना, तो यार देखो, तो चाय पत्ती मेरे पैसे नहीं बचा रहा, तो कहाँ ले आई? तो अरे यार, हाँ, आवे तो पप्पा बताइबे कि हमके झाड़ू से मारे नहीं जाओ, अब ना खाबे बिस्कुट, जाओ, ना खाबे, जाओ, जाओ, ना खाबे।